अब का बताई बड़की जिज्जी, आज हमार खूने खौलत बा। यही घामे महिया बैठ के हम चली सबका खरती पापड़ बनाई अढ़ैया भर। ऐ दूसरे कहिया थोड़ो दिए क है, अपनी नंदिये लोग कहिया तो दिए क है। इनके दोनों जनी के दिमाग खराब होइ जात है, नंदी लोग के नाव सुन लियत ही तो। बड़की जिज्जी, हमरे नाई दिमाग खराब होत, कभो कभो तोहरो खराब होइ जात है। हमार तो कभो कभो खराब होत है, तोरे सबके हरदम खराब होइ जात है, जैसे चंपा चमेली के नाव सुनत हो। ए बड़की जिज्जी, होली महिया नैहरे अवही क होए, तो जहिया होलिका जले तहिया आवे, नहीं होली के दिने आवे। कौनो जरूरी है कि दर्जन भर लड़िका लइके 4 दिन के पहले में आए पहुँची जाए? अब का करबू, तिउ तिउहार हुए, बिटिया बहिन हुए, तो अइबे करिहैं। अब इन्हा की हमरे सके मनिहैं थोड़ो, मलकिन पुरखिन बूढ़ा हईं। अब जाए दियो, आवत ही तो आवे दियो। ए बड़की जिज्जी, मिनहा करे तो अइहैं कैसे? ए तू मिनहा कइ देबू, तो उनका महतरिया थोड़ो मिनहा करे कि तोरे मिनहा करे मान जइहैं, अइहैं नाई। ठीक है बड़की जिज्जी, आवे, अब की आए जइहैं ई ना, तो उनहू कहिया, उनके लड़िका बच्चन कहिया, सबका झुरवाई लियब। अरे छोड़ो बड़की जिज्जी, कौनो गाना बाजाना गाय देतू, तनका मूड फ्रेश होइ जात। तूने अजब रचाया भगवान महीना होली का, तूने अजब रचाया भगवान महीना होली का। होली खेलने गणपति जी आए, गणपति जी आए संगे रिद्धि सिद्धि लाए। होली खेले भाग महीना होली का, तूने अजब रचा भगवान महीना होली का। तूने अजब रचाया भगवान महीना होली का। हो कहाँ जाओगे मेरे गिरधारी, होली होगी हमारी तुम्हारी। हो कहाँ जाओगे मेरे गिरधारी, होली होगी हमारी तुम्हारी। होली होगी हमारी तुम्हारी, होली होगी हमारी तुम्हारी। कहाँ बच के जाओगे गिरधारी, होली होगी हमारी तुम्हारी। मैं तो मारूंगी तुम्हें पिचकारी, होली होगी हमारी तुम्हारी। होई के टोली में राधा की सखिया, होई के टोली में राधा की सखिया, हो दूजी टोली में कृष्ण की ग्वाले, हो दूजी टोली में कृष्ण की ग्वाले। इके टोली में राधा की सखिया, दूजी टोली में कृष्ण की ग्वाले। यहाँ चलेंगी दो दो पिचकारी, होली होगी हमारी तुम्हारी। हो यहाँ चलेंगी दो दो पिचकारी, होली होगी हमारी तुम्हारी। हो कहाँ जाओगे बच के गिरधारी, होली होगी हमारी तुम्हारी। हो मैं तो मारूंगी तुम्हें पिचकारी, होली होगी हमारी तुम्हारी। मेरे बांके बिहारी लाल, इतना रंग ना डालो कि रंग में रंग जाऊंगी। मेरे प्यारे लाल, कि रंग में रंग जाऊंगी। इतना न डालो गुलाल कि रंग में रंग जाऊंगी। बिंदिया तो मेरा भीग गया है, टीका तो मेरा भीग गया है। इतना न डालो श्याम गुलाल कि रंग में रंग जाऊंगी। इतना न डालो गुलाल कि रंग में रंग जाऊंगी। मेरे बांके बिहारी लाल, इतना न डालो रंग कि रंग में रंग जाऊंगी। मेरे बांके बिहारी लाल, कि रंग में रंग जाऊंगी। बड़की जिज्जी, गाए रहो, गाई बंद ना करो। होली के गाना बहुत अच्छा लागत है। हो डाली गयो रे, हो डाली गयो रे, मोरा कान्हा चटक रंग डाली गयो रे। हो डाली गयो रे, हो डाली गयो रे, मोरा कान्हा चटक रंग डाली गयो रे। पहली पिचकारी मेरे माथे पे मारी, पहली पिचकारी मेरे माथे पे मारी। पिचकारी मेरे कानों पे मारी, बिगाड़ी गयो रे, बिगाड़ी गयो रे, मेरे कुंडल का शोभा बिगाड़ी गयो रे। हो मोरे कुंडल का शोभा बिगाड़ी गयो रे, डाली गयो रे, डाली गयो रे, मोरा कान्हा चटके रंग डाली गयो रे। बरसाने में आज की धूम मची होली की, बरसाने में आज की धूम मची होली की। रंग रंगीला फागुन आया, रंग रंगीला फागुन आया। सब भक्तों का मन बहलाया, सब भक्तों का मन बहलाया। नाच दे दे ताल महीना होली का, नाच दे दे ताल की धूम मची होली की। बरसाने से ग्वाले आए, सुंदर ढोल नगारे लाए। बरसाने से ग्वाले आए, सुंदर ढोल नगारे लाए। उड़ाए रहे रंग गुलाल की धूम मची होली की। बरसाने में आज की धूम मची होली की। बरसाने में आज की धूम मची होली की। ए, बस करो बहिनी, अब हम थकी गयन। अब बताओ, कैस लाग हमार गाना? अरे का बताई बड़की जिज्जी, बूढ़ा के बकवास सुन के तो मूड हमार एकदम खराब होइ गया, डिस्टर्ब। लेकिन तहार गाना सुन के ही एकदम मन हमार खुश होइ गए, एकदम से हमार दिमाग फ्रेश होइ गए बड़की जिज्जी। बड़की जिज्जी, एक तो बूढ़ा टूढ़ा हमरे सबका नैहरे नाई जाए देत ही, एक तो हमरे सबके मर्द घरे होली मा आवत नाई बाय, अब बूढ़ा मिनहा कह दिही आवे नाई देत है। अब बिहाने हमारे नंदी लोग आए जइहैं, वो सब मरिहैं हमार दिमाग खराब कइ दिहैं। कौनो मेर हमरे सबके जिए के नाई है बड़की जिज्जी, बस एक तोहरे सहारा है। यह गाए गाए तनका गाना वाना हमरे सबका तनका सुनाए दीन करो, तनका हमरे सबके मन बहली जावा करे, हमरे सबका टाइम पास होइ जाए। और का बताई बड़की जिज्जी, बुढ़िया टुढ़िया भतार काटी त जेरा एकदम से कचवाए देहे बाय। अई का बताई बड़की जिज्जी, एतरा मेहनत से जरी मरी के हमरे सब बनावा चनावा जात है हर एक चीज के। होली, दिवाली, पंचमी में नंदी लोग गाँवे अच्छे से रहें, करे खाएं, तो कौनो थोड़ो बुराई बाटे, लेकिन नाही, शांति से रहबे नहीं करती भतार काटिन। सबके घर से त्योहारी आई गे, पूरे गांव भर में जितना पतुआ हई, सबके पतुहन के घर से त्योहारी आई गे, और हम अपने बिटियन का त्योहारी दे दिहन, और हमरे तीन के तीन मिली हई, तीनों खिया से त्योहारी नहीं है, तीन के तीनों घर वाले कंजूस निकरे। रुकी रहो, अब्बा बलाइत है, अपने अपने घरे फोन लगाओ और फोन लगाई के अपने अपने बाप से त्योहारी मांगो। छोटकी, बड़की, मझली, सबके घर से त्योहारी आई गे, जितना भर गांव के पतुआ बाटी, अपने बिटियन कहिया त्योहारी दे दिहन। नानी लोग, तोरे सबके नैहरे से भी त्योहारी नहीं आए। तोरे कहे का का मतलब है बूढ़ा? जबरदस्ती फोन कइ के त्योहारी मंगाई? दिए क होए तब देबे करिहैं त्योहारी। अबे तो होली दुई रोज भय। तो ठीक है, कान खोल के तीन के तीनों जनी सुनी लियो, अपने अपने नैहरे तीनों जनी फोन लगाए दिहो और कह दो त्योहारी दे दिए। और त्योहारी में ये नहीं कि खाली गेहूं दे दिए, चाउर दे दिए, गोझिया, गुलगुला, खोवा, दूध, बढ़िया तेल और डालडा, चिप्स, कचरी, पापड़ सब बनाए बनाए कुल सर सामान अच्छे से बोरा भरी भरी के सी के त्योहारी दिए हैं। ई नाई कि छू मंतर कई के दे दिए। ई का कहत हो सासू अम्मा? हमार नैहर केतना गरीब बाटे, ओतना हमरे चिप्स, गोझिया, गुलगुला बनाए बनाए के खोवा, चीनी, दूध दिए का थोड़ो बाय। थोड़ बहुत जोन 2-4 किलो जुरे आटे तोन हमारे बाप पुरनिया मनई बा ले आए। इतना सामान कहाँ से लाए पइहैं सासू अम्मा? जब अपने बिटियन कहिया हम गोझिया, गुलगुला, पापड़, कचरी, बोरा भर सामान कुल दिहन है ना, तो इतने तोरे सबके बाप कहिया दिए के पड़े। जब अपने बिटिया के इतना दीत है, तो इतने तोरे सब जनी कहिया लिए। फोन कई के बताए दियो और हम कुछ नहीं जानित, नहीं तोहरे तीनों जनी कहिया हम राखब नहीं, खेदी देबो ही। जब इतना उनके नहीं रहा दिए लिए कहिया, का करे बिटिया के बियाह गौन कई के पठाए दे है, अपने घरे राखक नहीं रहा उन्हें। ई का कहत हो सासू अम्मा? हमरे नैहरे महिया हमार महतारी बहुत पुरनिया बा, बाबा हमार पुरनिया बा, एकदम जलापा भय है। त्योहरिया पठाई दिए खरीद के, उहै बहुत बाटे। और चिप्स, कचरी और गझिया गुलगुला कहाँ से बनाई के दे पइहैं सासू अम्मा? ए बाप, महतारी तहार पुरनिया बाई, केहू का मनई मजूर कइ लिए, एक रोज कुल चीज बनाए चोनाई के अपन बोरा भर लाई के दई जाए। कौनो जरूरी बा कि के बनाए चोनाए वाला नाई बा तो बिटिया कहिया ना दिए, कुल बचाए बचाए धई लिए? अब का कही हम, हमार तो को चलते नहीं है, हमार भाई भौजाई के चलत है। कुछ नहीं जानित, चाहित है। जैसे हम अपने बिटिया कहिया दिहन है, 5 किलो पापड़ तल के दिहन, 5 किलो कचरी, 5 किलो चिप्स, 5 किलो मैदा के गोझिया, खोवा, कुल जैसे कुल बनाए बनाए दिहन है कि हमरे बिटियन कहिया करे के ना पड़े, खाली खाही के रहे बस। वैसे वैसे तोरे तीनों जनी के नैहरे से आवे के चाही। बना बनावा, तला भुजावा, बना बनावा। जोने हिया ना हमार तेल लागे, ना चूल्हा लागे, ना गैस लकड़ी, सब चीज। अगर वैसे वैसे ना आए तोरे तीनों जनी के नैहरे से, तो वही गोड़े तोहरे सबका खेदब, एका जान लियो। अब का कही बूढ़ा, तोहरे इतना हमरे नैहरे वालेन के थोड़ो बाटे। तोहरे तीन तीन बेटवे बम्बई महिया कमात हैं, होली दिवाली घरे नाई आवे देतू, कुल कमाए कमाए लाए लाए दियत है, अपन धरे रहत हू, कुल तुहे उठाए उठाए अपने बिटियन का दियत हू। ऐ हमें सबका तो भरी पेट अन्नो नाई खाए देतू। जब से तोहरे घरे हमरे सब जनी आएन, इहे 5 मीटर के सूती धोती देहे हू, इहे हमरे सबके पहिरे जिंदगी बीतत बाय। 10-10, 12-12 साल बियाहे गौने के होई गए, अउर थोर मंगते तो नाई हू। कहाँ पावे 5 किलो कचरी, 5 किलो चिप्स, 5 किलो वका तल भूज के दिए, 5 किलो मैदा के गोझिया बनावे, कम से कम वहाँ तो 3 किलो खोवा चाही, सूजी चाही, गरी चाही, काजू चाही, बादाम चाही। इतना हमरे बाप महतारी के थोड़ो बा। कौनो मेर आपन कमात खात है, आपन दिन काटत है। इतना इतना कहाँ से हमार बाप महतारी भेज पइहैं? कौन मुँह लगाई के फोन कई के अपने बाप से कही कि हमार बूढ़ा इतना दलिद्दरिन है, ई मेर मांगती है, अगर ई मेर नाई देबो बाबू, तो हमें सब जने कहिया खेद दिहैं। और जब वहसे आए तो अब्बे हमरे घरे खाए पी जाए, नाई हमरे बूढ़ा घरे चूल्हा नाई बारे देहैं बाबू। अब तीन के तीनों जनी खड़ी होई के बाढ़ो ना, और हियाँ हमारी एक दूसरे का मुँह ना ताकत जाओ सब जनी। अपने घरे जाए के फोन कइके सब बताए दियो, अपने अपने काम धंधा में हियाँ लागो। जाइत है यही लागे, अब अपने घरे फोन कइके बताइत है, कौनो बड़ी बात ही थोड़ो है। 5 किलो के गोझिया, 5 किलो कचरी, 5 किलो चिप्स पापड़ दे दिए। आखिर हमरे घरे कमी कौने चीज का है? ट्रैक्टर टाली है, चार पहिया के गाड़ी बाटे, 20 बीघा खेत बाटे, भाई हमार दुबई कमात है, घरे टाली ट्रैक्टर चलावत है, कौने चीज के कमी है? बनवे दुखन, बिटिया के बियाह सेतिये महिया कइ दिही है, बिटिया के बियाह कइ के रिश्ता निभावा जात है। यही लागे चली थी फोन लगाई थे और कही थे कि इतना लाई के भेजवाओ, नहीं तो बूढ़ा हमारे जिए नहीं देहैं। ए छोटका, तू तो अपने नैहरे फोन कइ के कह देबू, तहर भाई भौजाई, तहर महतारी बाप भेजवाए दे। हम कैसे कही, हमरे घरे तो केहू सुनवइये नहीं बाटे। हम अपने महतारी बाप के अकेले रहन, सौतेली हमार महतारी हुए, बाप का हमरे चलते नहीं है, हमरे अम्मा के चलत है। हम का करी छोटका? अब तू का करबू मझिला? तहार नैहरे गरीबी बा, मजबूरी बा, सौतेली तहार महतारी है, लेकिन हमरे नैहरे तो नहीं कौनो चीज के कमी है। हमार भाई बाप इतना भड़ा जरा है, सब कमात धमात है, तो इतना हम नहीं अपन बेइज्जती सहब। यही लागे फोन लगाई के कहित है। ए, चलो बहिनी, कौनो काम धंधा करे, यह बूढ़ा के बकवास सुन के दिमाग के खराब हुए। मने देखो ले हाल, तीन तीन हमरे पतुआ, तीन के तीनों खिया से त्योहारी नहीं आए। मने अपने बिटियन के बियाह गौन कइके पठे दीन तो इनके सबके कौनो फर्जे नहीं है। जेकरे घरे देखो ई तकरे घरे पूरा त्योहारी से सर सामान से घर भरी गए। हमरे घरे केहू खिया से एक ठो बतासा तक अबही नहीं आए। इतना हड़कियाई ना तैसे फोन नहीं करिहैं। अब्बे जाई थे, थोड़े देर के बाद फिर इन्हें सब जनी का चेतवाई थे कि फोन किहो कि नहीं किहो।